आइए, आइए, हर बीमारी का इलाज करवाइए सिर्फ 500 रुपया में। अगर इलाज नहीं हुआ तो 2000 इनाम ले जाइए। आइए, आइए, जल्दी कीजिए, हर बीमारी का इलाज सस्ते में। ये सुनहरा ऑफर सिर्फ एक हफ्ते के लिए, मौका मत गंवाइए। आइए, आइए। आपके अपने गांव में प्राथमिक विद्यालय फूलपुर, प्रयागराज, उत्तर प्रदेश, प्राथमिक विद्यालय में आप आइए, आइए, आइए। 500 रुपया में हर बीमारी का इलाज करवाइए और इलाज ना हो पाए तो आप 2000 का, नहीं, 2000 ज़्यादा ना हो जाए, 2000 का। चल भैया चल, इनका चूतिया बनाए, 500 ऐंठे है। हाँ, चलत ही, 5 दिन के खर्चा बर्चा त होइन गवा। हाँ, बड़के पापा मिलहीं तो उनके कह देबे नहीं मिला बा, नहीं और वो तो और चूसत रहत यार। आइए भैया, आइए, 500 रुपया में इलाज कराइए। अगर इलाज नहीं हो पाया तो 2000 का इनाम। आइए, आइए, हर बीमारी का इलाज कराइए। आइए, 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 500 रुपया में हर बीमारी का इलाज कराइए। अगर इलाज नहीं हो पाया तो 2000 इनाम ले जाइए। वाह, ये तो बढ़िया बा यार। अरे सुनहरा मौका मिल गया। हाँ, अरे वाह, अब 500 रुपया एक जगह ते दो तीन जने के मूड़े है। हाँ, और 2000, 500, 2000 मिला के 2500 रुपया होइ जाई, तो महीना भर के कल्लू के खर्चा निकल जाई। और का, चली। अरे रुका हो डॉक्टर साहब, आवत है। आइए, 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 सुनहरा मौका मत गंवाइए। आइए, 500 रुपया में सभी बीमारियों का इलाज करवाइए और इलाज नहीं हुआ तो 2000 इनाम पाइए। आइए, आइए। आवत है हो डॉक्टर साहब, 2000 रुपया रखे रहा बस फटाफट। इनाम ले जाइए। अरे का हो डॉक्टर साहब, जौन कहा था बतिया सही बा? अरे हाँ, हाँ, सही है। आइए, आइए, बैठिए। क्या हुआ है आपको? अरे, आप तो पैसा लेके आए हो। हाँ, बोर्ड देखो, क्या लिखा है। हाँ डॉक्टर साहब, लिखा तो है 500 रुपया में गारंटी से इलाज, इलाज नहीं हुआ तो 2000 इनाम। सही बात है? अरे यार, सही बात है, बिल्कुल बोर्ड में टंगा हुआ है, लिखा हुआ है। हाँ, पढ़े लिखे हो, हमको लगता है बहुत ज़्यादा पढ़े लिखे हो। हाँ, स्मार्ट बंदा लगते हो हमको, और नहीं तो का। सही पहचाने हो डॉक्टर साहब, पूरे गांव में एक हम ही है होशियार। क्या हुआ है? अरे का बताई डॉक्टर साहब, जात रहे थे आपके ऐसे क्लिनिक देखा है डॉक्टरी, तो हम कहा चली हमहू आपन इलाज करवाई ली। हाँ, इलाज होइ जाए तो ठीक है, नहीं तो फिर का बताई, 2000 तो बनाई बा। अरे हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, क्यों नहीं, आपका हक है। हाँ, अगर इलाज नहीं हुआ तो 2000 के हकदार हैं आप। ए भैया, ले आओ ऐसा बीमारी इनका हम बताई दी ना कि हमरे बीमारी का इलाज करत करत ना इनका बुढ़ाई दाँव आई जाए, समझे? इनके पास कौनो मशीन थोड़ी बाटे कि इन हमरे लगा के जांच कर लें, हाँ? बतावा। हमार नाम है कल्लू कलन कालिया, चलता हूँ जिस गलियों से, लोग देते हैं गालियाँ, ऐसे नहीं देते हैं गालियाँ, कल्लू कलन कालिया। हाँ, पूरा गांव परेशान था। अब कहाँ नवा आए हैं ये भैया। अरे सोच क्या रहे हो? 500 रुपया दो, चाहे जो बीमारी हो, इलाज कराओ, और इलाज नहीं हुआ तो तुरंत 2000 लेके जाओ। हाँ। ला डॉक्टर साहब, 500 पकड़ा, लेकिन अबहीं तनिक देर के बाद एमे 1500 रुपया मिला के देक पड़ी। हाँ, जा, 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 तोर बहुत याद आई तनिक देर बाद, जा। हाँ, तो अब बताइए, आपको क्या बीमारी है? का बताई डॉक्टर साहब, बीमारी हमार बहुत भयंकर बा। अजबई बा बाटे, का बताई, हम कौनो चीज खाई थी ना, ओकर स्वाद ही नहीं आवत। का बताई डॉक्टर साहब, बहुत दवाई कराए, ठीक ही नहीं होत बाटे। अच्छा ये यार, तुम बताओ, तुम यहाँ अपने मर्ज का दवाई कराने आए हो, इलाज करवाने आए हो अपनी बीमारी का, हाँ, कि मुझसे 2000 कमाने आए हो? हाँ, बताओ। अरे नहीं डॉक्टर साहब, अरे अब बहुत दिन से ई बीमारी बाटे, का बताई, जहाँ जाए थे वहीं डॉक्टर पैसा ले लेथिन, अब मार झोरा भर के दवाई लिख देथिन, दवाई खाए खाए जीव भी आई जात, गड़ही में फेंक देई थी। हाँ, ये हमरे लाइलाज बीमारी के कौनो दवाइये नहीं बने जैसे। हाँ। अरे हदरे, लगत बा कि हम तोहार दवाई ना कर पाउब, 2000 देनी पड़ी, लेकिन प्रयास तो कर सकी थी। अरे डॉक्टर साहब, आप चिंता करत हैं ये मारे कि अगर इलाज ना कर पाउब तो 2000 रुपया देक पड़ी, बस यही चिंता में है। यार, ऐसे कैसे? बड़े बड़े के इलाज कर दिए हैं हम। अरे डॉक्टर साहब, ये का करते हैं? अरे हमरे छाती पे हाथ लगावत हैं। अरे यार, तुम चुप रहो, तुम लेडीज नहीं हो। हाँ, वैसे लेडीज भी होते ना तो डॉक्टर हर जगह हाथ लगा सकता है। हाँ, समझ गया, समझ गया मैं, तुमको क्या प्रॉब्लम है। रुको, अभी दवाई देता हूँ। ये रहा दवाई नंबर 15, इसको एक ढक्कन पी लीजिए। मुंह खोलिए। अरे डॉक्टर साहब, ई का पियाई दिहे? ई तो पेट्रोल है। छी, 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 छी। आई हो दादा रे दादा। तेरी पानी लियाओ, पानी लियाओ, कुल्ला करी। पेट्रोल चला गवा पेटे में जना। छी, छी, छी। अरे बधाई हो, बधाई हो, आपका स्वाद आ गया। हाँ, आपको पता चल गया कि ये पेट्रोल है। हाँ। अरे बाप रे बाप, ई का होइ गया? ई तो हम फंस गए यार अपने से, ओका बताई दिया। अरे हमका नहीं बतावे के रहन। हत तेरी की, गा 1500 रुपया, 2000, गा, गा। हाँ, तो क्या नाम है आपका? डॉक्टर साहब, कल्लू। तो कल्लू जी, हाँ, आपका स्वाद नहीं आ रहा था ना, स्वाद आ गया। हाँ, चलिए, और कोई बीमारी? नहीं डॉक्टर साहब, नहीं। अरे बाप रे बाप, 500 चला गा, हम कहा अगर मिल जाता ही, हाँ, 2000 कमाए बरे आ रहे, गा। आइए, आइए, 500 रुपया में हर बीमारी का इलाज करवाइए। इलाज नहीं हुआ तो 2000 रुपया इनाम ले जाइए। आइए, आइए, जल्दी कीजिए। पहली बार तो 500 रुपया लइ गया। अब केरी बार, अब की बार हम तो ना आ पाए। अब की बार, अब की बार तो हम लइके रहब 2000। हाँ, हमार नाम है कल्लू। कल्लू आज तक केहू के दिहन नाहीं, लिहन है। हाँ, ला पड़े हैं, दा नाहीं पड़े हैं। हाँ, समझे कि नाहीं? आवत ही डॉक्टर, डॉक्टर आवत ही। हम सबके लूटी थी, हमका तू लूट ले 500। आवत ही, हम आवत ही। आवत ही डॉक्टर। अरे कल्लू जी, आप इतनी जल्दी आ गए? लगता है 2000 कमाने की जल्दी पड़ी हुई है। हाँ, इलाज नहीं करवाना है, खाली 2000 के चक्कर में पड़े हो बस। का बताई डॉक्टर साहब, जात रहे रस्तवा में, हाँ, अरे एक ठो मोटरसाइकिल वाला आए, पिए हुए रहन का लड़ाई दिहस, हमार याददाश्त ये चली गई, का बताई, कुछ याद नहीं आवत बाटई। अच्छा, अच्छा, तो आपका याददाश्त चली गई। अच्छा, कोई बात नहीं है। हाँ, अभी दवा देता हूँ। कल्लू जी, मुंह खोलिए और ये लीजिए 15 नंबर शीशी की दवा। अरे नहीं, नहीं डॉक्टर साहब, ये 15 नंबर शीशी की दवाई हम ना पीबे, एमे पेट्रोल रहन, पिछली बार पियाए रहे। ओहो, बधाई हो, बधाई हो कल्लू जी। काहे का बधाई देता है, जैसे हियाँ लइका भवा बाटे, जब देखा तब हर बात में बधाई हो, बधाई हो करत रहता है। जब कहत ही 15 नंबर शीशी में जवन बा पेट्रोल भरा हुआ, पिछली बार पियाए रहे, हाँ, पूरा मुंह खराब होइ गवा। अरे कल्लू जी, आप आए थे अपना याददाश्त इलाज करवाने, आप ही ने तो बोला था कि हमारा याददाश्त चला गया है, एक्सीडेंट हो गया, हाँ, सर में चोट लग गई है, तो आपको याद आ गया ना कि पिछली बार हमने आपको कौन सा दवाई पिलाया था, हाँ? अरे बाप रे बाप, फिर बाझ गए। अरे यार, ई 15 नंबर के शीशी जौन बा ना, हमका लई डूबी। यह बात सोचत रहे कि अब की बार हम पिछला 500 और अब की बार, हाँ, 500 दई के 2000 कमाब तो 1000 रुपया फायदा होइ जाए। लेकिन गा, हे भगवान, दुनिया के चूना हम लगावत रहे, ई आज डॉक्टर चूना हमका लगा दिया। क्या हुआ कल्लू जी? अरे कुछ नहीं डॉक्टर साहब, कुछ नहीं। अरे बस कुछ नहीं, याददाश्त वापस आइ गई, चलत ही हम। जाओ, जाओ, आओ, आओ। हाँ, हमसे पंगा, वाह, हमसे मत लो पंगा, हमारा नाम है डॉक्टर चड्ढा। अच्छे अच्छों का हम उतार चुके हैं कच्छा, हम खुद नहीं पहनते हैं कच्छा। बहुत, बहुत लूट लेहन, बहुत लूट लेहन, बहुत लूट लेहन। अब की बार तो हम इनका 2000 रुपया निकाल के रहब, और नहीं तो का। देखी तो कैसे उ करत हन, बहुत लूटे ने हमार। अब की बार तो हम 2000 रुपया लेके रहब भाई। बताओ वाला, 2000 का साइकिल हम 500 में बेच रहे, हाँ, इनका दिया। अब की बार हम ना वसूल ले 2000। हमार नाम है कल्लू। आवत ही, आवत ही डॉक्टर साहब, आवत ही। अरे हो दादा रे दादा, अरे दादा। अरे क्या हुआ कल्लू जी? अरे डॉक्टर साहब किधर हो? अरे का हुआ? काला चश्मा लगा लिए तो दिखाई नहीं पड़ रहा है। अरे डॉक्टर साहब कहे रहे ना कि हमरे एक्सीडेंट होइ गवा बाटे, याददाश्त चली गई बा। अरे घरवा जात जात पता नहीं कैसे वहीं बगियवा में मकड़ोरा चला गया। अरे हमसे कुछ दिखाते ना है, का बताई। बगल में कुर्सी है, बैठिए। अच्छा है, हम बैठब तो गिर जाब, फटाफट हमारा इलाज करावा। क्या बताऊं यार, लगता है फंसा ले गया। अरे कल्लू जी, अरे गांव में और कोई डॉक्टर था, दिखाया नहीं क्या? हाँ, दिखाना चाहिए। अरे का बताई डॉक्टर साहब, आपे के दुई बार दिखाए हैं तो ठीक कइ दिहेन, तो हम सोचा कि आपे के लगे चली। अरे कैसे टोवत टावत आवा है, अब इलाज करा और का, नहीं बेइज्जती होई भारी आपके। अरे बाप रे बाप, ये तो फंसा दिया यार। हाँ, का करें? अरे डॉक्टर साहब, सोचत का हन? अरे पूरा रोशनी गायब होइ गया आँखी के। हाँ, फटाफट इलाज करें हमार। अरे यार, कौन सा दवाई करूं? ऐसा है कल्लू जी, अब तो इलाज तो नहीं हो पाएगा। हाँ। अरे ना हो पाई तो फटाफट 2000 रुपया लियावा। हाँ, कैसे डॉक्टर है? हाँ, कहत रहे कि 500 रुपया में हर इलाज होइ जाई, और ना होई तो 2000 रुपया देक पड़ी। हाँ, दो 2000 फटाफट, जाई दूसरे डॉक्टर के लगे। अरे यार, क्या बताऊं, आज तो फंसा दिया ये कल्लू ने हमको। हाँ, ऐसा तो नहीं है कि ये कल्लू कहीं नया गेम खेल रहा हो 2000 के चक्कर में। हाँ, मैं भी हूँ डॉक्टर चड्ढा, अच्छे अच्छे को उतार दिया हूँ कच्छा, फिर भी नहीं पहनता हूँ कच्छा। हाँ, कोई ना कोई इलाज करना पड़ेगा इसका। हाँ, फार्मूला नंबर 15 तो दो बार यूज किया, अब फार्मूला नंबर 16 यूज करना पड़ेगा। अरे डॉक्टर साहब, सोचत का हैं? अगर इलाज नाहीं संभव बा तो पैसा दे हमका, हम चली और का। सोचत काहे इतना देर? हाँ, हाँ, सोच रहा हूँ यही कि इलाज नहीं हो पाएगा, अब तुमको 2000 रुपया दे ही दूँ। हाँ, लाओ, लाओ फटाक से, बहुत बहुत लूटे हो हमसे। ये लीजिए कल्लू जी, 500-500 के चार नोट है। हाँ, लीजिए फटाफट पकड़िए और जाइए। अरे का डॉक्टर साहब, अनपढ़ गवार नहीं है, आन्हर ही, अनपढ़ गवार नहीं। ई चारई नोट है, साफ साफ देखात बा, नौकी है, पियरकी वाली, हरियर की, समझा कि नहीं? हाँ, 80 रुपया है ये, यहाँ कहा था 500 का दू चार ठे दे। हाँ, चूतिया बनावता, चूतिया बनावे के धंधा खोल लिया का? हाँ, अब डॉक्टरे से नहीं चला काम, चूतिया बनावे लगा, ठगे लगा। हाँ, अबहीं 112 बोलाउब ना, तो सारा तोहार मामला ठंडा हो जाए, समझा कि नहीं? अरे नहीं कल्लू जी, ये 500-500 का नोट है। साफ साफ देखात बा, ये हरियर की पियर की वाला चार नोट है, 80 रुपया है। हाँ, चाहे जेका बोला के दिखाई दे। सही बता रहे हो कि ये 20 का है? अरे हमने तो 500 का नोट दिया था चार ठो। दिमाग मत चाटा कल्लू के, हाँ? और डॉक्टर समझ के अभी तक तो रहम बत करता ही नहीं, अब तक तो लाठी तड़तड़ाई दी, हाँ? 20 बार कहत ही कि 20 का नोट चार ठो है। पक्का चार नोट है ना 20 का? 500 का नहीं है? हाँ डॉक्टर साहब, साफ ही साफ देखात बा। बधाई हो, बधाई हो। तुम्हें का बधाई हो, चिल्लाए लागे, हाँ? तोहर दिमाग खराब है का? अरे कल्लू जी, आपको दिखाई नहीं दे रहा था, ये तो दिखाई देने लगा। लाइए पैसा फटाक से दीजिए हमको। अरे बाप रे साला, ई का होई गवा? अरे बाप रे, अपने नाते अपने पैरे पे कुल्हाड़ी मार लिहा। हाँ, अरे डॉक्टरवा तो हमहू से बड़ा फ्रॉड निकला। हाँ, हम दुनिया के फ्रॉडी सिखावत है, हमहिन के लूट लई गवा। बतावा, 1500 रुपया लूटे तीसरी बार। गा, गा, गा भगवान गा, अब गा, गए। हाँ तो कल्लू जी जाइए, अब कोई ऑप्शन नहीं बचा है 2000 कमाने का। हाँ जाइए। अब तो है हम कल्लू है, छोड़ब ना तोहका, इहो समझ लिहा। आइए, आइए, 500 रुपया में हर बीमारी का इलाज करवाइए, अगर इलाज ना हो पाए तो 2000 ले जाइए। आइए, आइए। आज एकर हम फराड डॉक्टर के ना सारी फराडगिरी निकाल लेब। हमार नाव है कल्लू। हाँ। अरे, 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 इधर ही तो रहन, यहीं तो कुर्सी मेज लगाए रहन, यहीं दवाखाना खोले रहन, बताओ, यहीं अस्पताल लगाए रहन अपन, हाँ? बतावा, कहाँ चला गया? आज इनका हम तोड़ब ना, छोड़ब ना, आज इनका हम तोड़ डाउब। भाग गवा, भाग गवा, भाग गवा। भाग गा, भाग गा, बतावा, डर के मारा ससुरवा भाग गा, भाग गा, भाग गवा, भाग गवा, भाग गा नहीं, आज कल्लू के लाठी से बचते ना, तोड़ ताड़ डाई दे भैया, तोड़ डाई दे इनका, हम तोड़ डाई। चला गएन, चला गएन, कहूँ बा नहीं। हाँ, बड़के पप्पा के मिले नहीं, नहीं लिया के आए। हाँ, आ कैसे लिया आए भैया, उन्हों के नुकसान हो गया। आज गए हम भैया, तेल ले गए।